पांड़े, गयो नाई वैलेंटाइन डे मनावे? आज वैलेंटाइन डे है भैया, बरस बरस के त्योहार, और तू खटिया परा हो, का भय? तू चोट चपेट बहुत लाग है हो, कुछ तकलीफ में हो, का मामला होइ गया भैया? का भय बताओ ई? चिरौंजीलाल, जान जान के हमार खिंचाई न करो, का बताई देता है। वैलेंटाइन डे ना यार, हमार वैलेंटाइट डे बनी गए, ठीक है? हमार सारे सैती है सगुन खराब है, जहाँ हम जाई तो तहाँ बवाल होइ जात है। अब ये तक खिंचाई न करो हमार, भाग जाओ मेरे मोहरे पर से, तोरे सब ना अब चढ़ बैठा, एक मिनट लागी ना, ये का बताई देता है। ना ना पांड़े, जैसे रिस्क हुआ ठीक नाई है यह स्थिति में हियाँ। कुछ बताओ, जानकारी होए, हमहू जानी भाई, कहाँ एतना तू मारि गयो, तुहें के मार दिहिस, काहे के मार दिहिस? चली वसे हमरे सब मोर्चा लेई, तू हमरे गाँव के दमाद हो, नेवासा पर रहत हो, तो ऐसे थोड़ो केहू जाए देब तुहें मार पीट के। बताओ का भय, मामला बताओ। अरे काका, कुछ पूछबे न करो। चमफुलरी जौन रही, ओकर आदमी वहाँ दुबई रहत रहा, वसे अपन बाता कहानी चलत रहत रही। पता नहीं कहाँ सार कलिया आग फाट परा रहती है वहिया, पकड़ लिस हमें, बहुत मार मारिस काका। और वैसे बच के कौनो मेर भाग के बचाएन जीव तो रस्तवे महिया मलकिन हमरे खड़ी रही बेलना चिमचा लइके। जौन कुछ वैसे बचा रहा सारे से तौन यह पूर कई दिहिन। कहाँ कहाँ लाग काका कुछ अंदाजा नाहीं पाएन वही हम। गोली खाए भन संझवे से, पाँच ठू दर्द के गोली खाए भन, कौनो राहत नाहीं है। खाली है गटैया भर हिलत है काका, और देहिया में कौनो अंगवा हिलत नाहीं सुख से। बहुत दर्द है, हम का बताए देई। पांड़े, यस है, अंग्रेज अंग्रेज जौन तू कुल त्योहार बनाए के गए रहे है देश में, उ यक्कौ टिकाऊ नाई है भैया। लौंडा लफाड़ी के सब काम हुए ई सब। अब जैसे दू दू ठो तोहरे लड़के हैं, इतना नीक हीरा यस मेहरारू है, वका छोड़ के तू अंग्रेजन के त्योहार के पीछे भगबो जब, तब ई कुल बवाल होई। एमहन कौनो शंका नाई है, कौनो गरबा गुंजाइश नाई है। का जरूरत तुहें पड़ी रही रात में केहू घर में कूद पड़े के? जैसे घरे पूरा परिवार है, लड़के हैं, मेहरारू है, तमाम खेत बारी है, आपन वहीं तुहें लाग बाज रहे के चाही। तब तू अंग्रेज बने चलत हव, यह जुग जमाना में हियाँ जनते हइये नाई। जैसे बहरमासू केहू मारे हुए तुहें, तब तक चलित हम ओकर मुकाबला करित, लेकिन मेहरारू के मार दे भाई, मेहरारू मर्दे के आपसी मामला हो, एका तुही निपटे सुलझे के पड़ी। नाई काका, थोरे दुखे इन्हें नाई कूटन है हम। हमार जेवर जौन हमरे अम्मा हमें दई के गए रही, तवन ये चोराए के लइ गए रहे अपने हमका गर्ल सहेली कतिये। हाँ, ई कौनो तरीका हुए? जैसे तोहरे भसुअट है, अगर दुई मेहरारू राखे के, तो धन कमाओ, ज्यादे कमाओ। वमहन तू आपन लइ जाओ, जहाँ मन कहे तहाँ मुजरा देखो, लुटाओ, जौन मन कहे तौन गिफ्ट दे दियो। हमरे बाप के खेत बारी, हमरे महतारी के जेवर, अगर ये दोबारा उपहर हाथ लगाए दीन तो इनके हाथ गोड़ काट डारब हम काका। ये का बताई दिए थे, तोहरे सब सुन लियो, नहीं बाद में हमार गलती महन निकाले भरना क्यों। हाँ, तू बढ़िया रंगीन पांड़े, रामो राम बताई के बताओ, घर के जेवरवा लइ गयो चोरा के तू वका दिए, हाँ? यह मियाँ तू धा धा रहे हो हद भे नहीं कर। अरे बाजारी से खरीद ले हो तो कुछ ऐसा चलता फिरता फूल फाल दे के कहत कमवा हो जात है। तब तू घरा के सोना चांदी चोराए के लेके जाबो दूसरे केहू दिए तो भाई अब वका तुही का ओढ़े बिछावे के परी, एमहन केहू कुछ न कह पाई। चिरौंजी लाल का बताइ देत, मुँह बंद कर लियो, मुँह बंद कर के यहाँ से दफा होइ जाओ, ठीक है? नाहीं तो बहुत गलत होई ये बात। हम ये नहीं लड़ियन जेवर बनवाए दिहन, तमाम सोना चांदी खरीदन, हमरे बप्पा दे रहे, हमरे अम्मा दे रही, हार हबियल कंठा कुल दे रही, वही मा से हमरे बाप के धन रहा तो एक ठो दो ठो हम कहन लाओ वहू दे देई, तो बाहर इनके कवन जोर जुल्म, तू भाग जाओ बिना मतलब आगी में घिउ ना डारो। चुप्पे परा रहो खटिया संकटा प्रसाद के दमाद ना, अब बांध के खटिया में हियाँ और लटका दिया तुहें। जवन हम्मे दे दिहिन तवन हमार होई गए। वह पहाड़ ना तोहरे बप्पा का मोहर लागे ना अम्मा का मोहर लागे। आज तो तुहें हम छोड़े जाइत है, दोबारा ओकरे तरफ तू आँख उठा देख लियो ना तो दुनो अँखिया तोहार फोड़ दिया, आन्हर हो जाबो तू। ना बच्चा, यस है मन फैला, ते शांति धरो। अब रहा जो जतना मारे पीटे के रहा, अन्हे मतलब भरे मार पीट भय हो। अब ना मारे पीटे के कहब, जैसे मनई हुए तोहरेन कामे आई हैं, ठीक ठाक रही हैं, तो फिर समय आई, ये अपने आदत से थोड़ा बाज आई हैं, गलती करा करी हैं, बराबर तुहें मौका मिला करी, तू चिंता ना करो। अबहीं ना मारो वारो, ना ढेर गाढ़ होइ जाई, लइके भागे के परी अब अस्पताल, अस्पताल बीसन हजार रुपया फटका लागी, ऐसा अबहीं ना मारो, फिर मौका दे हैं।